यार वतन, हाँ? बहुत मन करता शायरी सुना के, कि शायरी सुनाते बहुत दिन बाद। सुनाई दी? हाँ। ना इश्क करा, ना झूठा प्यार करा फर्जी। वाह वाह, वाह वाह, वाह वाह। ना इश्क करा, ना झूठा प्यार करा फर्जी। वाह वाह, वाह वाह, वाह। ना इश्क करा, ना झूठा प्यार करा फर्जी। अरे यार, ओकरी अगवा सुनाबा कि बस इहे रटत रहबे जब हमार शेर हमार मर्जी, सुनाई चाहे ना सुनाई, तोका का बा है? ई का बाटे? तहार मर्जी, एकरे हमका हमार सुनावते हमार बा। से सुनाई चाहे जे सुनाई। अच्छा चलो, एक ही हम बहुत दिन बाद एक ही खोज करे ही। का खोजे है? हाँ? का खोजे है? हम आपन हाथ खुद ना धोई। कैसे? कैसे? बताई? हाँ। अबहीं हम तोहका मार दी। हाँ। तो तू हमका मार देबे। हाँ। ऐसे में हम मार दी तोहका, तू हमका मार देबे। हाँ, तो? तो तू हमरो पर हाथ धो ले, हम तोरे हाथ पर हाथ धो लेब। अरे हाँ यार, बात तो एकदम सही कहा। सही कहा आज ना? तक हम जानते ना रहे, बहुत बड़ा ज्ञानी है, जान गए। जान गए अभी ना? तक ना जानत रहे है, कितना बड़ा ज्ञानी बुद्धिमान है तू। आज तक हमका ई पता ही नाहीं रहनी। पता नाहीं रहनी, आज सीख ले, हाँ? हाँ, हाँ, बिल्कुल। ठीक है। यार, हमार एक ही बहुत मजबूरी है। का? हमार इसी पेटवा निकला जाता, हम इतना बेकार लागे, इतना गंदा लागे। अरे का यार, मजाक करत हा, अच्छा तो लागत है। सही में यार, हमार पेटवा निकला जाता है, बहुत बेकार लागत है। बताई ना, तहार पेटवा नाय, तहार सकलियो ना निकी है, बनरे से तहार सकलियो मिलत है, समझिया? तू तो हमरा झटका लाई देबे, हार्ट अटैक लाई देबे, जौन तड़ा बोलता है, मुँह ना मैना निक है। और पेटवा के वजह से ना, तहार सकलियो तो ना निकी है। सकलियो ना निकी है? और नहीं अरे तो। चुप रहता यार, यही चेहरों पे, यही हमरे सकलियो कितनी लड़की मरत ही है, तोका कुछ पता होता है कि नहीं? अच्छा, हम एक ही बात सोचे ही, हाँ। जौन रास्तों में टड़किया चलत हिन, गड़ियन वड़ियन सब में, काहे जूता टांगे रहत हिन? जूता टांगे रहत हिन? हाँ। बताई काहे टांगे रहत हिन? जुतवा टांगे रहत हिन ए बरे कि जब गड़िया चलत, आपस सब जब सड़किए पे जाई थी, हाँ। तो जूता पहने रही थी। हाँ। तो जौन गड़िया होत हिन, हाँ। उन्हें जूता पहनती नहीं नहीं। सड़की पे। तो जौन पिछुआ यही बरे उन्हें पिछुआ टांगे रहत हिन। अच्छा, यह खातिर ना, ओन्ने के जूता नाप के ना मिलत होई, नाप के ना मिलते, ई बेरे ओकर पीछे टांगे रहत हन उन्हन। अरे राम रे, मान के बहुत बड़ा ज्ञानी है। आज तक ना हम ऐसे देखते रही, पर समझ ना पाई काहे खातिर टांगा जात है अरे जूता। यार, तोका हमसे पूछे के रहा नहीं, हम तोका बताई। हाँ, ये तो बात नहीं है, ना जानते रही तो नहीं पूछ लीन होइत ना। यही बरे कही थी कि जौन तोका ना पता, तू हमरे लगे आके पूछा कर हमसे। सही बात है, अब हमेशा तोसी पूछबे करबे। हमेशा हमसे पूछा। चली फिर? चला। चल।